वाली साड़ी लइहा बलमू, कमर में छिपि जाए। कमर में छिपि जाए हो, कमर में छिपि जाए, काली साड़ी लइहा बलमू, कमर में छिपि जाए। नैहर में पहिनू तो माई मोरी बरजे, नैहर में पहिनू तो माई मोरी बरजे। हो साड़ी ससुरे में पहिनू जेठनिया जरी जाए, साड़ी ससुरे में पहिनू जेठनिया जरी जाए। राजा काली साड़ी लइहा कमर में छिपि जाए, राजा काली साड़ी लइहा कमर में छिपि जाए। हो राजा काली साड़ी लइहा कमर में छिपि जाए। बहिनी, हमरे हियाँ तो मारे जाड़ा के, मारे जाड़ा के बहिनी, रहाइस नाय ना। हाँ बहिनी, तो इहे देखा जंगल से गए रहेन, लकड़ी वकड़ी बहिनी काट कूट के इहे लावत हई एक बोझ। और दुइ चार जून चलबे करे बहिनी, फिर वही लागे फिर चली जाब काटी लाउब। कि सहेलन मिलबे नाई की है, अपने बहिनी जब केहू नाई मिला तो हम कहें चला अकेले काटी लाई। नाहीं तो कौन हियाँ बिगवा लाग है बहिनी, हम केहू के डेराई तोराई के ना, जौन करे जाए के होत है ना, हम अकेले चली जाइत है, और ना केहू के हम अगुवरी के आवे, और चाहे नौजे से ना आवे। चलत हई बढ़िया बहिनी, चूल्हा बारे खातिर होई गया। अब चलत हई बहिनी, तबता सुलगाई ले वही दुआरे, और बढ़िया भकर भकर बरे बहिनी, झुरानी है कुल लकड़िए। हाँ बहिनी, चढ़ चढ़ आमे के पेड़े में से कुल तूरे है, और बहुत सुंदर बरी है बहिनी ये। फूका परे जाए, हाथ गोड़ एकदम कनई होई जात है, कनई, ये जान ला। बहिनी, जैसे लागत हम खेते में पहुँच गए का केहू के। ये मोरी बहिनी, ई तो जैसे लागत है केहू के मटरी के खेत हुए। बहिनी, ऐसा गहक गैस मटरी बहिनी, फरी है, ऐसा गहक गैस कि हम का बताई बहिनी। बहिनी, तोहरे सबसे का बताई, अब मटरिया देख के तो बहिनी हमरे लालिच लाग जात है, लालिच राम जाने कहत है। अच्छा बहिनी, जब सगवा उगवा खोटे जाइत है ना, तो हम एक आध, एक आध पेड़ कहूँ कहूँ मटरियो रहत है। और बहिनी, हमार जब छिमिया फरी रहत है चार छह ठू, तो हम तूर तूर धई ले आइत है। नी, बढ़िया लाइक घरे घुघरी छोल के, और बहिनी छौंक ले आइत है, और खाए भरे खोई जात है पूरा हर। बहिनी, मना तो कहत है कि छिमिया तूरी ले लावा, लेकिन कुछ लिहे वहे ना है, केथुन तुरबे करब। हाँ बहिनी, सोचत हई कि काहे नहीं अचरवा में गठियाए लेई बहिनी। बहिनी, जब तक घरा पहुँचब तब तक होइ जाए संझा, और केहू के लौकबो न करे कि काव लिहे हई। सब तो बहिनी लकड़िए देखे कि हम लकड़िया मुड़वा पर लादे हई, और वही के बिचवा में बहिनी छिमिया तूर के लिए अब धर के थुआ मा। हाँ, ई आइडिया बहिनी बढ़िया बा। देखो बहिनी, हम फट्टे दिमाग लगाए लिहन फट्टे। अरे ऐसे ना हमार नाव चटकीला हुए। अब बहिनी यही लकड़ी देई पटकी और पहले तोली छीमी बहिनी। या बहिनी, बहुत पोढ़ान या है छिमिया। अब बढ़िया घुघरी निमोना बहिनी कुला बनी जाए। हाँ बड़ी बहिनी, बहुत महंगान बैसाई छीमी उमी हमरे बाजारी में है। अब बहिनी खरीदे तो हमार हिम्मत बा ना है। अब बहिनी खेत मिली गबा ना, रोज बहिनी लकड़ी के बहाना आउब, यही में से बहिनी तूर तूर लइ जाब, बढ़िया खाब। हाँ बहिनी, निमोना बहिनी हम झुरवाई लेब खूनी खूनी लइ जाई के। बहिनी घुघरी बढ़िया चटाकेदार रोज बनाए बनाए खाबे। मटरी बहिनी परेठा, परेठो बहुत नीक होत है बहिनी, वही भरी भरी बनावे बढ़िया छौंक भूजी के। तो बहिनी हमार मजा आई गे मजा। हाँ बहिनी, अपने बूढ़ा तो गरमा गरम हम कचौरी बनाए खवाउब मटरी के। ए बहिनी, धनिया, मरचा, लहसुन कुल बढ़िया सिली पे पीसी डारे बहिनी मसाला, और बढ़िया छौंक के और भूज के बहिनी बनावे कचौरी जौन फूली फूली सुन्नर लाल लाल कि बहिनी देख कर लाल चुई जाए, राम जाने कहत है। बहिनी, पहले दुनो ओर देख भोग तो लेई, केउ बा वा ना बहिनी, फिर वही लागे तूर लेई हाली हाली। ना बहिनी, जेकर खेत हुए और देख ले बहिनी, तो जान ला कि बहुत अब भारी बेइज्जती होइ जाए हमार। बहिनी, हरियन तो केउ नाई ना, अब ला वहू मुनिया देख ले एकदम। अब बहिनी, यहू ओरिया केउ नाई ना, ला हाली धना तोड़ ले बहिनी, ला कसई लेके रखू चक्कर होइ जाई। चुराए लिया जाए हो, चुराए लिया जाए, चला हरियर छीमी चुराए लिया जाए। ओ, धीरे धीरे हरी मटर चुराएंगे, निमोना पराठा हम खाएंगे, किसी को भी नहीं बताएंगे, चोरी चोरी मटर निमोना खाएंगे, मसाला पीस पीस करके हम बनाएंगे, छीमी का आनंद हम ही उठाएंगे। बहिनी, एकदम हरियर कचूर भय बा मटरिया। देखत हऊ बहिनी, कैसे पोढ़ानी पोढ़ानी छीमी है। जरा जाए बहिनी, पता नाई के के खेत हुए, अमार लदरी है बहिनी फरी के। मैं तो एक जने बोए हैं, अबहीं बहिनी उ फुलवै लियतिया है। हमें लागत है बहिनी कि पूरा ठंडी बीत जाए, तब जाए के कहूँ हमा पपटा लागे बहिनी। अब बतावा, जब बहिनी फूले लेता है तो बहिनी पपटा कहिया लागे हमा? भला कहा मौके से बहिनी, आज हम यहीं की बहिनी, हम सोचेन आज चला यहीं की चली सरपटे खेते मा की, अब बहिनी खेतहरिया मा की जल्दी घरे पहुँच जाइत है। हमार निगहिया गए परी बहिनी। जान ला कि बहिनी हमरे भाग में रही, ना तो बहिनी हम चकरोट धरे चली जात रहेन है, तो कैसे देखित? वो देखा बहिनी, यहाँ के भतार काटव के, कैसे जुटी है ई मुड़ियान छीमी तूरे। का जानत है केउ देखि पाए? ई नाहीं जानत है जेकर खेत होए उनका नोचि डारे अब्बे। अब बहिनी हमारे धनिया का पाती लिए। अब बहिनी हम कहीं देखी बड़की की जिज्जी खेतवा मा कि अब बहिनी गावत बजावत आए। अब बहिनी हम जैसे आइन देखत यही बहिनी ये मुड़ियान तूरती है ई छीमी। अब जाई बड़की जिज्जी से कही, अब बहिनी इनका एक्को करो जान ला बाकी ना लगावे। जान ला बहिनी, बज्जात चट्टिन बा, बज्जात। ई लागत हमका चट्टपन के एकर पैदाइश ही हुए। ए भतार काटे के मारा बहिनी, ना केहू के धनिया बचाए पावे, ना केहू के लहसुन के पाती बचाए पावे, ना केहू के बहिनी गोभी मटर बचाए पावे। बहिनी लौकी कोहड़ा कुछ भी बहिनी खेते में बोए बैठाई दा, एकरे भतार काटे के मारा बचाए ना पावत। पता ना कहाँ से सूंघत सूंघत पहुँच जात है। बहिनी, अनके मा से अब्बे कौनो चीज छुई दा, अब्बे बहिनी झूठहू के पाती एक ठी छुई दा, अब्बे जवन गोहार लगाए, जवन गोहार लगाए कि गाँव गोहार कइ दिए। नगर भर बहिनी डुग्गी पीट देई है भतार काटव। न देखा चाहे जेकरे मा से नोचब घसोटब लगाए रहा थी, जेन के खेत पहिए तेहिन के। तूरे रहा, तूरे रहा भतार काटव, जात है बड़की जिज्जी के लगे, अब्बे बलाए के लेके आई थे। अब्बे तहन न झोंटा उखड़वाएन तो हमार ना दखिनाही ना, एका जान ली हो तू। अली से जाई बड़की जिज्जी के बलाए के लेके आई। दुकानी कहाँ है बड़की जिज्जी, देखाऊ नाई पड़ती है, पता नहीं कौने बिली में घुसरी रहा थी। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हो फट गईली नैहर की साड़ी, बिरने तोरी रहिया निहारी, रहिया निहारी हो रहिया निहारी। फट गईली नैहर की साड़ी, बिरने तोरी रहिया निहारी। अरे ये बड़की जिज्जी। अरे, पता ना के हो, जब देखा तब गोहरावत रहत है। का हो रे दखिनाही, गोहर रोटी मचाए रहत है अन्ना सहीन। हमसे मिलही नहीं आवे का, तो चुपाई मार के चली आओ तू ही भीतरी में है। बौड़े भीड़े बहिनी रजाई वल्ली रहन, देखत ही होता जाड़ा पाला होती है। नहीं, वैसे निकल के ना मन कहत। मुला तब्बो, तब्बो गोहरावत रही है बहरन ठाड़ी होई के। हाँ, एउ काम पे जा है ये, जा ओढ़ के बुढ़ी के वल्ला, वहाँ चाहे खेत बरिन जाए कुल। का कहत है रे दखिनाही? खेत बरी जाए? अब इन्हीं जड़वा में के खेत हमारे बारी दिए तबा। अरे बड़की जिज्जी चटकिलिया, चटकिलिया तो हर पुरौछी में कह दिया तबा मटरिया। का कहत है ये? चटकिलिया भतार काटी मरे मटरिया में पहुँची गए। अरे और का बड़की जिज्जी, उ तो कहा हम गए धनिया पाती नोचे, तो हम दिया की रहन, हम फट्टे आए तोरे लगे बतावे। अही मुड़ियान जिज्जी दुई टोकरी, दुई टोकरी बुचुक के एकदम तूरे बा छीमी। पता चियार चियार कहत रही कि आज दुई चार बोरा छीमी तूर डारब हम। हाँ? का कहत है? उनका भतार काटे के इतनी हिम्मत होई है हमार दुई चार बोरा छीमी तूर ले गई है। रुक जा, अब भैया का बताई थे। चल तो दखिनाही चल। अरे बड़की जिज्जी, अरे ललका जिज्जी को बुलाई लिया, बूढ़ा को बुलाई लिया। हाँ भले, अरे हमार जिज्जी राम और राम जाने कहा थे, तहार कुल खेतवा उछिन करे पलटियान बहू। अरे यार का करी बहिनी, घरे में से निकाले नाहीं होत हमार। ये में एक ना एक, एक ना एक लाग रहा था। एक तो टूरी भर के दिन होत है, कब बहिनी सुबेर भय, कब दोपहर भय, कब संझा भय, पता ही नाहीं चलते। हम चौका बर्तन खाबे करत बहिनी, एमे गोरू बछरू गोबर कंडा कुले देखत देखत हमार हालत खराब भय रहा था। 2 मिनट का बहिनी टेम पाएन है, तो कहें तंची करिहा सोझ कर लिए। बूढ़ा टूढ़ा है, वनहु बहिनी वनहु कदर ना लाग रहा था। कब्बो कहिया हमरे मुड़वा तेल ठोक दे, कब्बो कहिया ढील हेर दे, कब्बो कहिया चोटी पाटी कइ दे, ओए मारे है नरक करे हैं जीव का हमरे। हाँ, नाही तो। ई का चक्कर में बहिनी हम खेत के जान ला कि मुँह ना कर पाई तो। हमें निठल्ला निकम्मा है, ओए बहिनी, सारा दिन दुआरिया दिया से उनका टेम नहीं मिलता है। सारा दिन पंचायतिया करत रहत है घूमी घूमी यहर वहर। अरे तुका कोनो काम धंधा नाई ना बहिनी, तो तू खेते बाड़ी के नाई जात तंची टहर घूम के आए सकते है? हम भुलाई जात है बहिनी, बूढ़ा के बलावत रहेन, लड़की के बलावत रहेन है। तो उनका चारों तरफ से रेछ के बहिनी, और वो कचरा न कचरा कि हमरे खेत के नाव भूल जइहैं बे। तनी बड़ी बहिनी मन का हिम्मत होई गे बा, दादा रे दादा, बपई रे बपई। बहिनी, चाहे जेकरे खेते में का चाहे जौन चीज चोराई लुकाई ले, तू चुरताई लेई। मुला हमरे खेते में उहे हाल बा कि चोरे घरे में चोरी, हमरे खेते में बहिनी चोरी होत बा। हाँ? जाए बहिनी, हम अपने कुल गाय डारत हई। आके फेर होई गए। दखिनहिया ना सुन लिए हुए, ना तो कहे बड़की जीजी बज चट्टिन है। बड़की जीजू बहिनी गजबी है हमरे। ए बूढ़ा, ए ललकी, ए जल्दी से आओ खेतवा में। का हुआ रे मोटकी? का बलावत है? चल, चल, तै चल, हम आवत हई। हाँ, ठीक है अम्मा, तंची अपन गोझिया ले आओ, ललकी के सथवा ले आओ। हम तब तक चलत हई दखिनाही के लइके खेतवा में है। ए मोटकनो, कौने खेतवा में जात है? हमसे बताए तो देबू। कौने खेतवा में जाबे? अम्मा भाई, मटैया खेतवा में छिमिया के। वो मोटकी, ठीक बताई, जाओ, हम आवत हई। चल रे दखिनाही, चल हाली हाली। नहीं, उतर के एक, दुई, तीन होई जाए। बड़की जीजी, चला। बहिनी, अब बहुत दूर होई गई। अब मतलब भरे का ज्यादा तूर के का करब बहिनी, सुखाई न जाए। ऐसा बढ़िया रोज बहिनी ताजी ताजी तूरब तब बढ़िया लागे। बहिनी फट से लेके जाई मूरत उठाई के और जो ना है रफू चक्कर होई जाई। संझा होत है बहिनी, चाहे जे आके टपक पड़े खेते बारी। और संझा सबेरे मनई और सीख के आवत बहिनी खेत बारी घूमे आपन। हाँ, हाँ, काहे ना उठाई के रफू चक्कर होई जाबू। तहार भतार बोए बा ना, फलाने का माई नहीं के। अरे काकी, तोहरे सबही? ए, और का? और केहू का बलाए रहू है? जेकर खेत हुआ उ ना आए, दूसर के आए? भतार काटौ नहीं के। बूढ़ा, हम तो कहा थई वही दिन के कसर, साला बड़की जिज्जो आई अपना सबही। और निकाल लीन जाए ऐसे। अरे बहिनी, हम यहीं कहीं जात रहे ना काकी, तो जो मतलब हम लकड़ी तोड़े गए थे ना, तो लकड़िया लेके जात रहे तो देखे ना कि छीमी फरी है, हम ना जाने कि तोहरे सब के खेतवा हुए। तो हम कहन लवा चाटी है, टंगवा गठियाई ले जावे और लड़कवन का दे देवे, बड़ा खुश होई जात है लड़कवा। हाँ, तो देखते हैं तू चाटी तोड़े हऊ, तब तो दूध डलवा भइली हऊ तोड़ी तोड़। बोला, बोलती बंद होई गए, मुंह में जाबा दे उठा तोड़े। छी पीछा घूम के देखी ना। पीछे क्या है? हम, तहर माई बड़की। ओ चटकिलिया भतारा काटा, तो का हमारे खेत मिला रहा निर्वास करे की ताई? आ? अरे बड़की दीदी, गलती होई गई बड़की दीदी, हम ना जाने तहार खेत हुए। तहार हुआ तो हम लात में धर के राम जाने कहा थई। अच्छा, तो हमार खेत जान ना जानी हुए, तबे तू तूरी हुए, और दूसरे खेत हो तो निर्वास कर दिया क्यों? ना, नाही बड़की दीदी, चाहे जेके खेत में, हम केहू खेत में तो मैं घुसी तो ना है। वो तो हम चार ठी केवल साधा लोभी चीज हुए, हम कहें चार ठी तूरी ले लड़कवन ताई, जात रहन घरे संझा होत रही है। अच्छा, तो ई बतावा, तू ई दुई टोकरी छीमी तूरे हऊ, और तू ई चार ठी तुमका लागत यह है? आ? ए मोटकी, पकड़ के झोंटा पटक यही खेते में एका। अरे बड़की जीजी, एकदम माफ कर दे बड़की जीजी, अब दोबारा कहूँ देखू तो कहूँ हमका, राम जाने कहाँ थे, गंगा जाने, अब हम कहियो तोरे खेत में गोड़ न धरब। अरे राम का गंगा के धरन भगवती, चटकीला भतार काटो, बतावा ले, अबही छीमी निक के पढ़ाबो नाई की, अब दुई झउआ छीमी तूरे हई हमरे मकई। ऊपर से कहा था चार ठी तूरत रहे, चार ठी।